अम्मा, हे अम्मा, उठो, सबेर होइ गए है। ई बुढ़िया बोलत नाई है, कहूँ मरी वरी तो नाई गए? हे कलुआ पापा, कलुआ पापा, तनिका यहरिया आओ तो जल्दी से। का हुए? का सुबेरे सुबेरे गोहार लगाए हिउ? कौनो काम बा? यहिन के माई मरी गए हैं और ये काम वाला भए हैं, बहुत काम करत है, अपने माई कोनो फिकरे नाई बा। बतैबू का भय बा कि खाली ऐसे खड़ी रहबू? का बताई भैया बहिनी लोग, मारे खुशी के मारे बोलिन नाई पाइत बा। मर गए हुई हैं इनके अम्मा, तो बहुत खुशी का बात है। अम्मा के कब्बे से गोहराइत बा, देखो कहूँ मरी वरी तो नाई गई, उठत नाई है। अरे मोटकी, ई काव बकत है हमरे अम्मा के बारे मा, आय? गोहराइत बा, बोलतो नाई है, ना हिलते डुलते हैं, खाली देखो काव भय बा अम्मा का। अरे, ई का होइ गए बा हमरे अम्मा का? अभी रतिया के नीक सूख रही, लगे बैठी रही, बोलत बतुआत रही, यही दुनिया का होइ गए हमरे अम्मा का? माँ, हे माँ, उठो, सुबेर होइ गए बा। माँ, तुहा का होइ गए बा? हे मोटकी, लागत बा अम्मा सही मा छोड़ के चली गई। सही हो, सही मा चली गई बूढ़ा? हाँ मोटकनो, हमार अम्मा मरी गई और इन्हें देखो मोटकनी के कितनी खुश होती बा। हम खुश नाई होत हई, हम तोसी बस खाली पूछित है। अरे हमारे अम्मा, अब का होई अम्मा, अब हम कैसे बोलब? जब तक जियत रहू बूढ़ा, सुख से नाई जिए दिहू बूढ़ा। कभो हम्मे न मानियो बूढ़ा, हरदम छोटकी छोटकी करती रहियो। ए दादा, अब का हुई? आहा। अरे मोटकी, रोवत है कि हमरे अम्मा के ताना मारत है? अरे बदियो हमरे अम्मा के सुख से ना रहाई दियो। का करी, जस करत रही वैसे तो मुँह से निकरी। अरे का भा मम्मी, काहे रोवती है? अरे कलुआ, तार दादी मरी गई। अरे मम्मी, एमे रोवे वाली कौन बात है? तू तो चाहते रही कि दादी मरी जाए और रोवती है। ओहो मोटको, तू चाहत रही कि हमार माई मरी जाए? अरे ई करेठवा झूठे बोलत बा, हम मरे वरे का नाई मनावत रहे। ओ करेठऊ, हमार अम्मा मरी गई और तुहें अच्छा होई गए? चाहे जैसे रही, हमार अम्मा रही। और तोहार दादी हुए अपने दादू से प्यार नहीं करते हो, ये मेरे अपने दादू बारे में सोचत हो, हमें तो दुख होई ना। लागत तो नाई बे पापा कि तू दुखी है हो। अब का करी करेठवा, कौनो हम मेहरारू होई जौन चिल्ला चिल्ला रोई, अब तुहें पता चली। तो ठीक है पापा, तू कहत है तो मान लीत है। चली ललका चाची या झिनका चाची का बताई देई कि दादी मरी गई। अरे हमार बूढ़ा, तू हमें झुमकिया दिए कहे रहियो, उहो नाई दिहियो। बिना हमें कुछ दिए ऐसे कैसे चली गई बूढ़ा? आहाहा। अरे झिनका जिज्जी, ई बड़की जिज्जी का कुल कहि के रोवती हैं? का पता ललका, बड़की जिज्जी का माया तो वही जाने। झिनकी और ललका का जानी कहाँ धसी गई, इतना टाइम होइ गए, वहीं आवत नहीं है। आवती तो जल्दी से चुप तो करवौती, नाई तो हमें यही मेरा एक्टिंग करे के पड़ी। ऐसे एक्टिंग करत करत हम अपने मरी जाबे दादा। तो देखो मम्मी, ललका चाची और झिनका चाची आई गई। अरे दीदी, काहे रोवती है? अरे चाची, आजी मरी गई। अरे दीदी, ई कैसे होई गए? ए हमार बहिनी, अबहीं रतिया मस नीके सूके सोई रहा, झगड़ा वगड़ा करत रही, ये दुनिया का जनी का होई गए बूढ़ा के। हमें नाई पता रहा कि सुबेरवा ई कुल होई जाई दादा। अरे हमार बूढ़ा, जब तक जियत रही तब तक हमें कभो नाई जाने बूढ़ा, हरदम छोटकी छोटकी करत रही बूढ़ा। अरे हमार जिज्जी, अब ना रो, बूढ़ पुरनिया रही, मरी गई। देखत ही ललका, बड़की जिज्जी केस केस भगल बनाए हैं, पसारे हैं। जब तक बूढ़ा जियत रही, तब तक सुतारे अन्ने नाई करे देत रही। अब आज बूढ़ा के इन्हें बड़ा फिकर बाय। करत रही, अब देखो केस रोवती हैं। का भय अंगनू बेटवा, काहे सब रोवत बाय? अरे बप्पा, अब अम्मा नाई रहि गई हमरे सबके बीचे मा। ई का कहत है अंगनू बेटवा, ई कैसे होई गए? रतिया में लड़ झगड़ के सोई रही अम्मा, ये दुनिया का जनी का होई गए, उठते नाई है। बूढ़ा, हे बूढ़ा, उठो तो, का होई गे तुहैं? अच्छा, तोरे सब चुप रहो, चलो जल्दी से लइ जाए के तैयारी करो, ज्यादा देर तक लहास नाई पड़ी रहे चाहिए। अच्छा नीक बाय, मरी गे बुढ़िया, हरदम करकच करत रही, हमहू के अब छुट्टी मिली गए। अब हमहू दूसर बियाह करब और दूसर मेहरारू लइके आई। चलो जल्दी से अंगनू बेटवा, लइ चले के तैयारी करो। देखो पप्पा, अब हमार दिमाग काम नाय करत है, जौन करे के बा तौन तुही करे के बा। ठीक है बेटवा, तू चिंता ना करो, हम कुल सब संभाल लिया। राम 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 राम। वाह रे मोटका, तुम्हें आज हम जान गए बहुत अच्छे से। अरे भागो मम्मी, आजी तो भूत बन गई। कर हरामी नास कटवा, करियठा कहूँ के, तुम्हें तोरे माई के लइ जाए भूत, तोरे सब भूत बनो, हैजा गाड़ू नहीं के। अरे बुढ़ऊ, तू चाहत रहो कि हम मर जाई तो तू दूसर बियाह करबो? ए नाई बूढ़ा, तो हम मजाक करते रहन, हम तो थोड़ो ना दूसर बियाह करबे। वाह रे बुढ़ऊ वाह, अब झूठ ना बोलो, हम मर गए, इन्हें मजाक सूझा बाय। अरे अम्मा, तू ठीक है? हम तो जानेन कि, अरे मोटकी, हम सोवत रहन, मरि नाई गए रहन, लेकिन जब तू कलाकारी आपन पसारे लागी अलघना, तो हम सोचेन कि देखी तू आज का का करत हियो। असकित के मारे हम उठेन नाई और देखेन तू कितनी कलाकारी है, हमरे मरे के इंतजार करती रही। आओ दादा, हम तो सोचेन कि फुर्सत पाएन, लेकिन ये तो अबहीं जियत ही हैं, बूढ़ा से छुट्टी नाई मिली। भैया लो, हम तो सोचेन रहा कि बूढ़ा मर गई, दूसर बियाह करब, नई बूढ़ा लेके आइब, लेकिन ये तो अबहीं जियत ही हैं।